इतना जड़ात बा भइया। भगवान आज घाम करे हैं। कौनो मिली देखातउ नाई है। एक लोटा पानी पियास लाग रहा, कौनो पनियउ नाई देत है। कौनो मिल देखात नाई है। अरे राम हो। हे अम्मा हो। का पतोहू? बिट्टी फोन करेन, बतलाई ले। अरे पतोहू, फोन करेन हमार बिटिया। हाँ। अच्छा जा। हम जात हई। जा, बतियाई लेत हई। हेलो, का बिटिया? ठीक है बिटिया हम, तू बतावा तू कैसे हऊ? ए बिटिया, अब बुढ़ाई शरीर बाटे जानू। हाँ, घरे में सब ठीक ठाक हैं बिटिया। और बतावा बिटिया, खिचड़िया पठाए रहे, तोहार बूढ़ा कुछ कहिन ओहिन त नाई? का कहो बिटिया, हम तो खिचड़ी तोहई देहे रहे अपने हथवई, काउ गन्हात रहा? लइया गन्हात रहा, लइया मुँह से कलेड़ी रहा। अरे का बात करत हउ बिटिया, लाइत हम तोहरे भइया से मंगाए रहे मछली शहर से, ओमन कहाँ से मुँह से कलेड़ी होइ गया? अच्छा, तो और बिटिया? अच्छा, लड़ुआ जट्ठाइन जट्ठाइन गन्हात रहा। अच्छा, सड़ियम छेद रहा। अरे बिटिया, का झूठ बोलत हऊ? अरे बिटिया, लड़कपन छोड़ दा। तोहई इतना हम, बेटवा हमार ग पैसा नाई रहा, उधार बाढ़ी लियाई तोहई खिचड़ी देहेस। अबे तू पिंगल लगावत हऊ, लइया मुँह से एक लेड़ी रहा, तहार लेड़ुआ जेठाइन जेठाइन आवत रहा। का बात करत हऊ बिटिया? लेकिन बिटियावा, हमें कुछ शक होताटै। कहीं पतोहियन अपने नैहरवा वाला त नाई भर दिहिन उही में? ऐसन हउ न बिटिया, सुना पहिले, हमरे अखिया अब कम फरियात है। हमई लागत उन्हन अपने नैहरवा वाला दई दिहिन और घरा वाला कुल रख लिहिन। अच्छा, त बिट्टी, अब काउ तोका हम कही, ऐसन करा ना बिटिया, आवा तोहई हम फेर से खिचड़ी देबै। अउबू तउ 10 दिना में ना, आवत हम तोहई फेर से बिदाई देबै। अब इहै है, बुढ़ाई दइया, न आँख बा, न हाथ गोड़ काम करत आ, थुर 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 काँपत रहत है बिटिया, कई नाई पाई। अब ओन्नई दुनौ रहीन घरा में, अब हाँ, बड़की छोटकी दुनौ पतोहियन हईन ना, ओन्नई दिहिन, अब काउ दिहिन तोहई बिटिया, काउ बताई हम। अब कहब तो उन्हन कहीं कि अम्मा कुल झूठै बोलत हईन। हाँ, ओइसे बिटिया हम कहब त ओनहु के नाक मुँह फूले, ओनहु के फूले, भतारन से दगही। अब भाइयो कहे महतरिया हमार झूठ बोलता। ऐसन करू ना बिटिया, तू आऊ, तू आऊ पहिले इहीं अपने भाई से कहू, तब इनका से के मुँह तोड़े भाई जानू। अब बिटिया हम कहब ना जानथू, अब तोहार बाबू हन, तब ना हमही सेटत हिन, उन्हन ना तोहरे बाबू सेटत हिन। जब से घरे में आई हन, मनमानी भई हन बिटिया, ई तो देखते ही हऊ, हर घरे के अब उहै पतोह मलकिन होइ गई हईन। हमार सबके काउ बा बिटिया, एक रोटी देत हईन, खात हई। आउ बिटिया, चलो, आउ बिटिया, तोहरे बाबू के पेंशनिया निकालब ना, तब 10,000 रुपया तोहई देब हम। हाँ बिटिया, हम तोहई 10,000 देब, लइ जाऊ आपन तू मोल लइ खाऊ। कहो हे अम्मा। अरे बहिनी, तोहार भौजी आई हैं बिट्टी। कैसन बिट्टी के 10,000 रुपया देबू, हमहू 10,000 दे दे। बाद में बतियाई थे। हे अम्मा। हाँ बहिनी। 10,000 हमहू दे दे। का करबू पैसा? लड़कन के कुल फीस जमा करे के बा। कहाँ एको रुपया हमरे हाथे बा? जान तू तोहार बाबू कमात धमात नाई हन। बिट्टी के देबी तो बड़ी कूदी हऊ। का हो, हम देबे नाई कहत रहे बहिनी, ओ ऐसे ही बतियात रहिन बिटिया उ हमरे। हाँ। अच्छा दुलहिन, एक बात पूछी, झूठ जिन बोलू। झूठ ना बोले। हाँ, कहत रहे। हाँ। तोहरे नैहरवा जौन खिचड़िया आई रहा। हाँ, दोनों जने से आई रहा ना। हाँ, तो उहे बिट्टी के दे दे रहू का? हमार ना बदलान रहा। हाँ। छोटको के बदलान रहा। तू सब मारू नाक कटाए रहो। नाक हम ना बिटिया कटाए। हमार ताना मेहना इतना सब सुनावत हैं, तू सब जवन हउए न अपने नैहरे क उठाई दइ दहू। लाई मुस एक लेड़ी रहा, लेड़ुआ जट्ठाइन जट्ठाइन आवत रहा। हम बताई ने। अरे सोच के काम करत जा भइया, तोहइ से घर गृहस्थी हमका ना मालूम रहा, जब चला गा रहा बिट्टी किहाँ ना, तब छोटका हमका बतावत रही, कहते हैं, उनसे बूढ़ा जिन बताऊ। अच्छा। बोला के पूछतो काहे ने? हम पूछब ना बहिनी, हमार तबीयत बहुत खराब बा। उठे बैठे के हमरे जांगर होत, हम खुदइ कई के अपने बिटिया के दई देइत। लेकिन अब तोहार सगराज चली भइया, जवन मुट्ठी पसरिया जैसे देत जात हउ देत जा। आया बिट्टी चार दिना में। और बल्कि जौन कि हम छोटका से कहबो करे, हले 1 किलो लाई धई दे, गट्टा उट्टा कुल दई दे हमसे। चला रहइ दे। अब हमका लागत कुल बदल लिहिन। आए फिर दई दू बोरियो भर के। हाँ, ठीक बा। हाँ, अबे दुई बोरा तो ऐसे रखा बाटे ना, जौन दुनू आए रहे। हाँ, हम तो कहत रहे ना, रच के हमार गोड़वा दबाऊ, तू बहुत पिरात बा। रह जा, आराम से सोइ जा, रच के दबावा भइया, बहुत पिरात गोड़वा, दबावा। अंगुरिया फोड़ दे। अंगुरिया? हाँ, अंगुरिया फोड़ दे। रहइ दे, जा। जा बहिनी, जा। कुछ ना बताई। हमरे नींद आवत बा। इहे है भइया, बुढ़ाई दइया जब हाथ गोड़ काम नाई करत, पतोह मलकिन होइ जाथिन, मनमानी होइ जाथिन, अपने मन के जवन हउए उड़त जमत हिन। अब बतावा, हमरे बिटिया किहाँ सामान दइ दिहिन। अब बिटिया घरे हमरे सब ताना मारत हन, कैसन कैसन सामान आई बा। देत कई उन्हन के देखे चाहत रहा, जाए दे। लड़किया रहिन, लड़किया ही कई गईन। अब हम आए बिटिया तोका एक बोरा चाउर देबै, एक बोरा जोन्हरी देबै, एक बोरा लाई देबै। और लड़ुआ हमार बिटिया आए, कह देब सामान मंगाए देब, कह बिटिया त आपन खुदइ बनाइ के लइके जो। का करी, जांगर पौरुख एकदम कमजोर होइ गवा बा, उठे बैठे के शक्ति नाई बा। काउ कही हम, चली देखी, चली देखी हमरे लड़कियउ आएन कि नाई आएन, ओनहु कनवा में बतिया डाल देई। हमार त अब चले चली बेला आई बा। अरे भइया, अब अहाँ से नहन करिहैं त आगे चल के कैसे बीते। चली भइया, देखी हमरे बुढ़ऊ काउ करत हैं। बुढ़ऊ हमार सुनही त न, दुनौ जनी के चार गारी देइहैं। बुढ़ऊ बिटिया के खिलाफ एको बात सुन नाई सकते, लेकिन एन्हन लड़किया कई गई उल्टा सीधा सामान बिना देखे दई दिहिन, बतावा, मुँह से बिलारी खगा देत हईन। चला भइया चली, रच के सुनी। अरे राम हो।